चोर, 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 चोर। अरे यार, बतावा साला, इतने मेहनत से यार रपटावा गा, भाग गा सार पैसा लइके। तो अब का करबा, चला अपने सब घरे। हाँ यार, चलत ही, जानता है, तू सब जने यार, अब जा अपने घरे। अरे यार, का चूतिया वाली बात करता है, इतने सब में 20,000 रुपया। अबे साले, 20,000 के तुमका बहुत ज्यादा चिंता पड़ी है। अब यार, 10 मिनट पैसा मिले भैया, हम कब देबा? हम कहाँ से देब बे? चोर ऊ आटे, ऊ चोरा के लेके गा, हम पैसा देब? जब चोर मिल जाए तो पैसा मिल जाए। चला ठीक है, घरे चली। ये चोरी में सबसे बड़ा हाथ जानत हा के है ना, हमरे हाथ है। अरे वो तो ठीक है, लेकिन डकवा हमहिन तो डारिन है। हाँ, डकवा जानत ही तुहिन डारे है, चोरिया तुहिन करे है, लेकिन अगर लौंडन का भगाए ना होइत ना, अबे तक खच्च से पकड़ लेते तुम। अरे लौंडन का बहकाया है, ठीक है, लेकिन चला ठीक है, बताओ का चाहिए अपन को? का चाही का? 1-1 हजार तीनों लौंडन का बांट दे। 1-1 हजार? हाँ। ई सब ना होए, सबसे बड़ा डाकू हम ही। हाँ। तुमका 1000 देब, इनका 1000, इनका 500 रुपया। ए, ई सब नाही, चड्ढी फाटिया साथे साथे दौड़ाई। हमहू के 1000 रुपया चाही, बेइज्जती नाही। हाँ, लौंडन के बेइज्जती होत है, 1-1 हजार द्या। हाँ यार, चला ठीक है, ले 1000 तू ले लिया, 1000 तू ले लिया, 1000 तू। और सुना। हाँ। आज के टारगेट 1 लाख रुपया है और ये दू जने 50,000 रुपया लूट के लेके आई हैं और 50,000 हम तू, ठीक है? ठीक है। हाँ, आज के टारगेट यही है। जा तू दोनों जने साम दाम दंड भेद चाही जैसे 50,000 रुपया संझा तक लइके आया, लइके आया। जा निकला, जा निकला। हाँ, आजकल सुना, आजकल जनता है, काम धंधा मंदम, मंदी प्रचंडम, जिंदगी झंडम, फिर भी घमंडम। ये सब ध्यान में रख के आगे बढ़ा। चला, हैं? जय I love you. सुना, वो सब चला गया, हम लावा दे दे, 1000 और दे दे हमका। काहे 1000 दे दी? काहे ना देबे, वही दिन कहा उनके घर में सेंध फोड़ दे और नंदलालवा केतना गांड़ी पे हमरे जूता मारिस है, तब हम कुछ बोलिन नहीं। अरे हाँ यार, ये तो बतिये भूल गए रहे। लेकिन चला 50 रुपये ले ले यार। 1000 पहले द्या, ओकरे बाद फिर। और सुना, आज कैसे होई 50,000 वाला टारगेट हुआ? अरे तो एकरे पर तू काहे परेशान है? तू हमरे साथे चला, बताई थे बहन। चला, चला। चला। दादा, घुच्चू कुंवारे के पुरवा चले, कहले चलबे? हाँ, चला। चला, बैठा। यार, हमरे समझे में ना आवत है, 50,000 रुपया कैसे इकट्ठा होए? अरे यार भैया यार, हमरे टैलेंट खून खून के भरा है। हम कौनो न कौनो तरह 25,000 रुपया के जुगाड़ कर ले। तो का हमें कमजोर समझे है? हमहू सेंधिया चोर है, जमीनिया खोद के घर में हल जाबे। और 25,000 रुपया हमहू चोरावे के क्षमता रखी, तब आज चोरी करत ही। ठीक है, चला तू अपने जगह पर, हमहू चले। अरे भाई यार रुका, अरे यार रुका, ये आई गाड़ी के लिए, साइकिल क्या? अरे गाड़ी, गाड़ी। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे अरे भैया यार, दे दिए, 5-6 महीने से खाई ना, अरे भैया यार, दे दिए। अरे भैया यार, दे दिए। अरे भैया यार, दे दिए। अरे। कै रुपया चाहे, 6 महीना ना खाया तू? अरे भैया यार, 1500 रुपया दे दा, अरे दे दा। का कहता, 1500? 1500 रुपया बहुत ज्यादा होत, 2000 लेके लिए बतावा, नहीं तो हम जाते घरे। अरे भैया यार, दे, अरे भैया यार, दे। ले जा, खा ले। हाँ, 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 हाँ। का भरे? बोल ना पउती का रे, आए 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 करे, आए? ए भैया, ए, हमका धमौर जाए का है, वो पैदल ही। सीधा चला जा, सीधा। सारे बोल लेथे तबो गूंगा हुई नाटक करे है का हो? इतना देर से चिल्लात ही, कौनो टैलेंट के इज्जत ही ना ना। निकार जितना पैसा निकार, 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 निकार। भाग ये, भाग। सारवा तो सथवे कानी कहाँ भाग गवा। हाल का बे, ते तो आज जैसे खान शाहरुख के अम्मा लागत है, का बात यह है? अरे यार, अम्मा बाबू वाली यार बात ना करा करा। देखा था, 2000 रुपया जेबी में आए रही, एकदम जेब गरम होइ गई। बाकी आज के प्लानिंग का है, सिर्फ प्लानिंग बताओ। हाँ, जो हो बाबा, प्लानिंग यही है कि इंडिया है ये, इंडिया है। इंडिया चुनौतियों से नहीं परेशान, चूतियों से परेशान है। एकदम सही कहा था, भगवान कसम, ये वाली बात एकदम सही है। ना? तो चला, सिर्फ चूतिया बना के पैसा खींच के निकल लिया कहा। तोहरे के पहिला देतानी। कहो पदुमलाल, पुन्नालाल, प्यारेलाल, पहलवान वीर बाबा के घर यही आटे? हाँ, हाँ भैया, घर यही आटे। अरे दादा, यही आटे तो यार, तोहरे नाम से नोटिस कटी है यार। मोदी जी हमर सबका भेजे हैं, तो बिल ना जमा है, कम से कम कै साल से ना जमा है? 3-4 साल से ना जमा। 4 साल से ना जमा है। फ्रिज, कूलर, पंखा वगैरह वगैरह, अखड़म बखड़म सब चलावत है। टुल्लू, टुल्लू। टुल्लुओ चलत है इनके नाम से पूरा। हाँ। और दादा, तोहरे नाम से 1,40,000 बिल आवा है। 1,40,000? 1,20,000 रुपया दादा तोहरे नाम से बिल आवा है और 20,000 रुपया हमर सब कम करे ही। तो बिल आवा है तो ओकर कापी दिखावा, ऐसे थोड़ो मान लेबे। कापी लावे के भुलाए गए, नहीं तो बहन दिखा दी। जा सारे दौड़ के कापी ला। लावत ही, लावत ही। 40 रुपया के मिली है फाइल, 5 रुपया के पेन, सुबेरे 45 रुपया दे दा। हाँ दादा, ले नोटिस आइ गया है, फलाने के नाम से 1,20,000 रुपये की राशि जमा करने की आवश्यकता है। ला। आय हो दादा, देखा सारे, देखा, अकेले पैसों लिए के चक्कर में है, देखा। धन्यवाद, धन्यवाद। मामला टाइट आ जाता है। माहौल टाइट। ये माहौल टाइट है ना, तुरंत हथौड़ा मार दिया, कार हो जाए। ए दादा, हमर सबका जानता बहुत देर होती है। अबे हमर सबका दुइ तीन चार गाँव जाए का है। लावा दे पैसवा। लिया बेटवा, ये 4000 रुपया है, ले लिया। हाँ। अब की अउबे फिर देबे। चला ठीक है, तब तक इतने में गुटखा पानी का, मतलब इतने में नहीं, इतने में काका जानता है, इतने में काम चले, बाकी आउब तो फिर 10-15 हजार इकट्ठा करे रहे आप। हाँ, ले ले, ले ले, चाहिए को दियो। हाँ, ठीक, चलता है फिर। चला। चला। हेलो दोस्तों, तो कैसे हो आप लोग? आशा करता हूँ यार आप बहुत अच्छे होंगे। तो यार अगर वीडियो अच्छी लगी हो तो प्लीज़ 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 यार वीडियो को जाके लाइक कर दो। और कौन सा डायलॉग, कौन सा पार्ट आपको ज़्यादा अच्छा लगा है उसे कमेंट कर दो यार। कमेंट करते हो तो बहुत अच्छा लगता है। बाकी मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए लव you, जय हिंद।